भैया यार, तू बड़ा दिन के बाद जात ह दारू पियावा यार, मजा आई गई। अरे यार गोरे भाई, तू काहे दिक्कत लेता? जानता बाप के रुपये चुरा के लाए थे, दारू ना पिया जाए? निकाला यार कल्ले भाई, दारू निकाला। हाँ बे, तहिन। हाँ, तो निकाला। पा, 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 पा। धीरे में नहीं तोड़ दो। नहीं साले, हाथे खोल। तोड़ दो बोतल लगा तो डाल, डाल, डाल जल्दी। अच्छा कर, डाल, डाल जल्दी। साले। एक का खोल ले यार, पन्नी खोल बे, गोरे। खोला, हाँ। थोड़ा चखनवा। चेस, चेस करा यार, चेस कर लगाओ, चेस। चेस। हे प्रभु, हे प्रभु। मजा आई गया यार, पहला पैग में। चखना, चखना लगाओ। हाँ। एक पैग और बनवा कर ले भाई। अब कुछ मौसम बनत है। सब सारे तुहिन पी देबे। ला। एकदम मस्त ये आ गई यार। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ लौंडिया पटाने के। ये भगवान, क्या जुल्म है। यार कल्ले भाई, रोवा जिन। हमरे रहते हुए केहू का ये छेड़ी मूत के जरूरत तो मतलब कमी ना पड़े। छेड़ी मूत की दारू है। अरे यार, वही दारू। ई साला पता ना है कहाँ गा है, सुबेरे देखात ना बा, इहे हमार पैसा चुराए होए जरूर। हमका लागत है कतौ गा है न शायद। दोस्तो नहीं देखात ना सुबेरे। खत्म। साला वह बैठा बा। भाई चलते हैं, ओके गाड़ी से दो तीन लात मारी। भाई कल्ले, हमार चला ना। पैसा। अरे बरामदा में हवाई जहाज खड़ी करा दी। हे प्रभु, हे प्रभु। अरे, अरे, करता। गुड बाय, गया। भाई के हमरे पैसा अय्याशी करता। हे प्रभु, हे प्रभु। बड़ा साले। ये भगवान, क्या जुल्म है। बड़ा साले, आज तो हम बाहर नाली चढ़ जाओ, याद दिला दे। बिना मारे छोड़ा बना तो होगा। मारे छोड़ा। अरे बाबू, छोड़। ये भगवान, क्या अरे, जुल्म है। पैसा मार चुराए का? बाबू, छोड़ दो, बाबू। पैसा मार चुराए? पैसा चुराए? बाबू, छोड़ दो। पैसा चुराए का? बाबू, बता। बाबू, छोड़ दो। कैसे कैसे लोग रहते हैं यार। सारे, पैसा चुराए? पैसा चुराए? साले के के मिलके चुराए रहे? पैसा, पैसा चुराए? बाबा, बता दे, बता दे, बाबू, बाबू, बता दे। बता, बता साले, पैसा हमार 10,000 गायब हो गया। बाबू, बाबू, तीन जने रहे, अगर चुराए। काहे चुराए? हाँ? बाबू, दारू पिए के रहने, पार्टी करे। बताओ तो, का तू दारू पिए पीने पैसा रखा है हो? हाँ? बाबू, छोड़ दे, माफ कर दे, अब ना पिए। कैसे चुराए बताओ पहले? इतना बढ़िया रखे रहे, बताओ, तकिया में धाई के, ओका कैसे चुराए ले? हमका पता ही नहीं लगा कब चुराए ले तुरंत। बाबू, हाँ? बाबू, बता दे, सुना। हाँ, बता, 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 बता। चुप बे, एकदम शांत। बाबू सोवत, हाँ, एकदम शांत हो चले। चुप, चुप, चुप। एकदम शांति से। गया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हे प्रभु। साले नहीं के। खत्म। अच्छा, ई बात है, ऐसे चोराए। बाय बाय, टाटा, गुड बाय, तू गया। कपड़ा धोया आ चूल्हा बर्तन सब करे, आ दुआर बहारा, ठीक है? अब गोरुवारी पूरा तुहूँ करे, अब हम मनई निकाल दे पहले। चल, उठ, उठ, उठ। अरे तू आग मूत के धई दे यार, बेटवा है, कुकुरी के मूत है। चला बताई दे भाई तो का। खुशी बढ़ती जानी चाहिए जीवन के साथ, आनंद बढ़ता जाना चाहिए। रोज रोज लगना चाहिए कि कल कुछ भी